जब देखा तब कचर पचर मचाए रहते। आ का बात है, चलना हट गया, तो आफत मचाए है। अरे, तोहका तो रात में सोई लागू, सोई उठ के तोहका बोलाए से। अरे, तू कौन पृथ्वी पलट देता हो? ए माई हे, हाँ। कुछ गड़बड़ घोटाला होइ गया है। का भवा बेटो, का? अरे, बहुत बड़का गड़बड़ घोटाला होइ गया है। ए बेटो, बतावा का बात है? हम कहे रहे खिचड़ी हमरे ससुरारी ले जाया, लेकिन ई सरवा अपने ससुरारी खिचड़ी पहुँचाए दे। दिन भर घूमत टहरत रहबा, बिटिया किहाँ खिचड़ी भेजे का है, ओका चिंता फिकर नाई ने। माई, तई एक बात बताओ, मामा किहाँ से आवत अपने इहाँ खिचड़ी? हैजा गाड़ू, का जिंदगी भर मामा किहाँ से खिचड़ी आए? अब हम बुढ़ा चुके हई, हमार माई बाप स्वर्गवास होइ गए, के लियाई खिचड़ी बोल? अब देख, जैसे मामा किहाँ से खिचड़ी नाहीं होते, वैसे बहिनी किहाँ खिचड़ी न जाए। अब बहुत दिन होइ गया। अब बिटिया किहाँ खिचड़ी जाए, जब तक ओकर महतारी जिंदा बाटे, तब तक जाए। जब हम मर जाब, त तू सब जने जी भेजा जाओ फर परा। अब माई, एक काम करी। हाँ, का? तोहका आज मार दे, बहिनी की खिचड़ी कैंसिल होइ जाए। अगर मारे का है त अपने मेहरी के मार दे, हैजा गाड़ू। अरे माई, तई गुस्सा गई, मजाक करत रहे। मजाक करता है, माई के मार देही। चला, आज कान बाटू। बेटवा हो। हाँ। अब बांध छान के रखे ही, लाई जे बिटिया किहाँ सौकेरे खिचड़ी पहुँचाई आवा। ठीक बाटे, ले जात बाटे। और सुनता है बेटवा? हाँ। रास्ता में गोभी, टमाटर, आलू, मरचा उरचा, छेमी उमी लइ ले, हाँ। अरे, कहा तू ना, पूरा मंडिया ले जाई, बहिनी की रख दे। मंडिया ले जाबा बेटवा, तो उन्हन के खरीदे के न पड़े, अपन आराम से खइहीं कुछ दिन। अरे माई, हम लगे पैसे वैसे बा नाई। अरे, तोहरे लगे कबहू कहा था कि माई पैसा बाटे, हमेशा निन्हियात रहत है। चल ठीक है, जौन में चौरा रखे बाटी ना, डगरिया में बेच के लइ लेबै। आ, तो जौन लाठी मारब ना, कपार फट जा, हैजा गाड़ू। माई, एक काम कर, 1000 रुपये दे, बहिनी की दारू ले जाए के है। दारू का होए रे? अरे, बहनोई पीते नाई? कब से बहनोई दारू पिए लागे? अरे, जब से उनकर बियाह भा, वही दिन से पियत रहेन। हम तो पहली बार सुनता ही खिचड़ी पे दारू जात है। हाँ, खिचड़ी पे ना, खाए पिए वाला पूरा सर सामान जात है। हमार मेहमान बहुत अच्छा हैं, हमार मेहमान नशा पाती वाले नाई हैं, हमका चूतिया बनावत है तू। हाँ, तू पैसे न देबी? नाहीं, पैसा न देब। हाँ, तो कैसे जाब हम? पैदल न जाब। कस पैदल? हाँ। साइकिलिया कैसे जाए? तो साइकिल चलाउब हम बुढ़ाई गए। नाहीं तो का, ट्रक चलउबा तू? ट्रक न चलाउब तो 1000 रुपया दे दे, भाड़ा कहीं बसे के चला जाब हम। देखा दही नतियाऊ, पैसा कौड़ी हमरे लगे बा नाई, कहाँ पावे पैसा कौड़ी? जौन कमाई धमाई देबा, उहे तो पाऊ। जब पैसा नाई बा, तब के सतवान हो बहिनी की खिचड़ी पहुँचाए बिना? हम देखा बेटवा, हमरे लगे जौन पैसा रहा ना, सर सामान मंगवाई के ढूढ़ी, तिलवा, लड़ुआ बनाई दे है, एका लइज हमरे बिटिया के पहुँचाई आओ बस। तो सी बातें करब बेकार है। जा सौकेरे, सौकेरे, आ कचाही मचाई जिन जना है रास्ता में, गिरा बहरा गोड़ हाथ तोरा। जात बाटी। गोड़ हाथ भले तहर टूट जाए, लेकिन बिटिया के हियाँ समूच खिचड़ी पहुँच जाए चाही। अजी अनका देखा, बेटवा नाई प्यारा बाटे, लेकिन बिटिया प्यारी बाटे, चाहे बिटिया देखे न एको दिन। अरे आजकल त झूठा ही सब बेटवा बरे मरत है, काम त बिटिया ही देत हिन। अरे राम हो। काम देत हिन। जा, जा हैजा गाड़ू। अरे त हट जा, मैं लहास गिर जाई ही। अरे तुम छेड़ी पानी पियावत है, तू का करत है? जैसे तू छेड़ी के पानी पियावत बाटू, वैसे हम जात बाटी छेड़ चरावई। छेड़ चरावई? हाँ। अरे तू बोरवा लाद के? हाँ, बोरा लाद के? हाँ। वैसे तू पूछता ही बाटू, जानत बाटू, बोरा लदा बाटे, खिचड़ी के सीजन I बाटे, अब बहिनी के खिचड़ी ले जात बाटी। खिचड़ी लइके जात बाटेन, बहिन बुढ़ाई गई बाटे। बुढ़ाई दाई तक खिचड़ी पहुँचावत हन। अची इनका देखा, ससुरारी जब खिचड़ी आए, लप ले जाबू, घरे में धई देबू। हम बहिनी के खिचड़ी ले जात बाटी, बोलत हू। हाँ, हमार दाँत जिन लगावत, तहार बहिन 10 साल बड़ी है, तो एकदम बुढ़ाई गई है, हम बुढ़ाई गई है। अब बुढ़ा रहा चाहे जवान रहा, बहिनी की खिचड़ी जाए तो जाए। खिचड़ी ना जाए। काहे के ना जाए? वैसे के ना जाए। जाए। ना जाए। जाए। अब का भवा, केस तोन्हन महाभारत करे हा, भतार गड़ौ जाए न देबू खिचड़ी। ना जाए, कह दे ना खिचड़ी ना जाए, साइकिल वापस करा। कहा तई ज्यादा ठकठेनवा ना करा, हमें चुम्मार के ले जाए द्या। अब हाँ जाए दे तो कहो, हम ठकठेनवा करत है, तू करत है हमसे। अची इनकर देखा, इतना दावा बढ़ गया, अपने मन से तू कॉलर पकड़े हिन। अरे जब ना सुनबा तो लतियावे के परे, तो का में खाली कॉलर ही पकड़े ही। ए नानी। का? का वा भतार काटो, काहे के चिल्लात हो? हमरे बेटवा के दिन दहाड़े कॉलर पकड़त ये, हाँ? नहीं, नहीं, हम भतार काटा हुआ, यही बेटवा पे काट के ले तू नहीं, बुढ़ाई ढेर जी बोले सहु नहीं ना। लाठी से चाप दे मुहन तोरे हम। हाँ, चाप गई ही। का बात है बेटवा? अरे माई, कहा देन कि बहिनी के खिचड़ी न जाए, ले चला लौटो घरे। अरे अब बुढ़ाई गई है, अब पदे है, हमरे बिटिया के हियाँ जाए, दू दू बोरा। बुढ़ा तुहू गई हो, तोहार भाई बाप का करे लेके आवत ही ना? हमरे भाई दाँत जिन लगावा। नाही, तोहार भाई एसडीएम हन का? हाँ, हन तो हइये। हाँ, भिखारी हैं सारन। एक एक कुटकी भेजी खाली बिटिया खाए बर, तरन तरह उड़ाबू पसका के नीचे नीचे। हाँ। बूढ़ा का रचका छुआए ना खिचड़ी। आवत त कुल भर के दे जाबू बिटिया। ए! खाए के मिलत है। ए, चुप रहा, हम तोहें समझावत बाटी। हमरे माई से जुबान जिन लड़ाओ, नहीं मारब है, कहियो तोहें गोजी। हाँ, माई तो तोहार मरवाई मरवाई मारिन, हमका बुढ़वाई डाइन है। हाँ। माई कहम बाटे ना, माई तो आज लवंडी बन के टहर तू। हाँ। जींस टॉप पहिन ला, लवंडी बन जा। ए बेटवा, हाँ। ले जा खिचड़ी। हाँ माई, हम ले जात बाटी। ले जा। खिचड़ी न जाए ना। हम कहत ही जाए। ए गजोधरा बहू, हम कहत ही मान जे, गाँव देश के सामने बेइज्जती जिन करवा, नाहीं त मारब बीसन लाठी। जा तू लौट के आवा, तब तोहे बताई हम। का कइ लेबू तू? हाँ, जा। जा बेटवा। माई, हम जात बाटी, हाँ। हाँ, जा, जा। वैसे भतार गाड़ो, भाई बाप गाड़ो बिटिया के चाहिन कइ रहे हैं। जा बेटवा। हाँ, 75 हाथे जीभ लेके खिचड़ी ना जाए, कैसे ना जाए? फलानी के रहते अगर खिचड़ी ना गई ना, फलानी के जियब मुश्किल बाटे, जानू। हाँ, छाती जुड़ाए के ना भेज दू बिटिया के। काहे के ना जुड़ाई जाए? तोहरे बाप के तोहरे भाई कमाई ना भेजे हैं बूढ़ा, अपने मन से दुख कमाई भेजे हैं, जानू। मार खटते बाटू ना, लइया के खट के खाई जाई के त के बड़ा निक लागत बा। ए, ताऊ, देखा कहीं दिन रात खट के बहाई जात यहाँ, खाई खाई हाथी होइ गए हो। नैहरे सुतरी रहिन डोला से, ऐसे ही पातर के रहिन चिमिरखिए। भाई बाप के कभौ अटबे ना किहे खिया पिया के। आए खिया चढ़ चढ़ खाती हैं, दुनिया भर के बात बोलती हैं। एक तो सरवा मोबाइलियो जल्दी ना निकरत। हेलो, कहाँ बाटू? जल्दी से पछवारे आवा। हाँ, हाँ, जल्दी आवा। अब तो ना आए बाटी एक घंटा से। का हवा हुआँ रोकत रहे त ना रुका, हियाँ रास्तों में का करे बोलाए है यार? अरे, केस गुस्सान बाटू, हैं? गुस्साई ना, हमार कहा एक कौन आए करता? अरे, तू पहले पूरी बात ना सुनबू, बस मुँह फुलाए लेबू, इतना बड़ा गुब्बारा है ऐसे। हाँ, बतावा। जानत बाटू खिचड़ी कहाँ ले जात बाटी? आए अपने बहनिया ओरे, और कहाँ? अपने बहनिया ओरे ना ले जात बाटी। तब कहाँ? तोहरे बहनिया ओरे ले जात बाटी, यानी अपने सढ़ुआने ले जात बाटी। अगर ले जाए के होई ना, तो ले जाए के हमरे माई के दइया, वो माई हमार बीमार बेसौ बान हो नाई पावत बाटे। ठीक बाटे, ससुररिये ले जाए के पड़ी। हाँ, वहीं लेके जा। और हाँ, माई के सामने ना ढेर घबर घबर ना बोला करा। माई के थोड़ी पता है हम खिचड़ी कहाँ ले जात बाटी। माई थोड़ी बहनी के लिए फोन लगाए के पूछी। तू तो हमका ना कल बताई पे बाजत रहा माई सामने। तो का करी, तोहरी ओर से हो जाए, जोने माई शंका जाए। अच्छा चला ठीक बाटे, जा जल्दी से पहुँचाई के आया। हाँ, माई के कानो कान खबर ना लागे के चाही कि ए खिचड़ी हम अपने ससुरारी ले जात बाटिया। ठीक बा, ठीक बा। ए, ठीक बाटे। हाँ, तू कितना नीक है। जा, जा, जा। का रे, हियाँ आओ, हियाँ का हो सारे, हियाँ आओ। का बाबू? कहाँ सारे तोहन साया पहिन टहरते हैं? बाबू, ये नया फैशन है। नया फैशन है? हाँ। अरे सारे, ई कौन फैशन है? दुन्नो मिली सारे साया पहिन पहिन टहरते। एक एकर सेवा है रे, हाँ? बाबू, ई साया ना होई। हाँ। ई सरारा वाला फैशन है, सरारा वाला। अरे तहार से का फैशन, फैशन ना, हमरे कुछ ना समझ में आवत। खाली तुसे साया पहिन पहिन अब पूरा गांव चौड़रा काटत बाटा सारे नहीं तो। बाबू, ई जौन फैशन आए ना, अब बम्बई से निकल के आए बे, अबे नया फैशन आए, ओकरे बाद धीरे धीरे ना पूरे इंडिया में फैल जाए। अपने गांव में ना देखबे, एक महीने बाद कुल लड़के पहिन टहरे लगे हैं। हम जानत बाटी, तोहें दुई मिली के देख के ना पूरा गांव के लड़किया साया ब्लाउज पहिन पहिन टहरही सारे। साया ब्लाउज ना होई। हाँ। सरारा फैशन आए, सरारा फैशन। अरे सरारा होई, गरारा होई, देख तोहन खाली है कि नहीं? अब बाबू देखा निक लागत बा कि नहीं? हाँ, हाँ, बढ़िया लागत बरधा सारे नहीं। हमार देखा। हाँ, तो तुम लल्लन टाप लागत है। बाबू हमसे बिल्कुल एकदम फ्री है। ए, फ्री है? हाँ। हाँ, तो एक काम कर। हाँ। इहे ले जी खिचड़ी ना। हाँ। हमरे ससुरारी पहुँचाई के आओ। ससुरारी तोरे? हाँ। चला ठीक है। ए दोस्त। हाँ। बैठे। अंतई कत्तौ न जाए, केवल केवल हमरे ससुरारी जाए। ठीक है बाबू, ठीक है। हाँ, जा। ए, बैठे। पहुँच गए। टाइम से लौट आए घरे। तू बैठबा, तू चलाउबा? हाँ, हम बैठब, हम बैठब। बैठ ससुर, बैठ। मारे जिन। हाँ, बैठ। बाबू। हाँ। जा दे यहाँ। ठीक है, जा। एगो चुमवो ले जा गाल पे, संगे दिलवो ले जा रुमाल। ई कैसे गावत हा? तब कैसे? एगो चुमवो ले जा गाल में, संग दिलवो ले जा रुमाल में। ससुर बड़का गायक बना है, हमसे बढ़िया केउ न गाय पाए, ठीक बा? हम जौन गाए वो सही है, ठीक है ना? अरे यार, ठीक है ब्यास तू। हाँ, चल, ज्यादा कलाकारी नहीं बतावा करा। कहाँ गऊ ये रानी? अरे हमार धनिया, लहसुन, मुरई, पियाज, अचार, आवा हमार रानी। कौन भिखारी है भैया? का चाही? गेहूं, चाउर? न तो जड़ तू है नहीं बहुरो। चिन्हत नाहीं, हमसे भिखारी देखात ही? ई कौने वेशभूषा में बाटे, साया पहिन के आई यहाँ? नया फैशन है रानी, एकदम ट्रेंडिंग वाला फैशन है। हम सब गए मॉल से, दो ठे लेके आए हैं, एक हमार दोस्त, एक हम। मॉल से लेके आए, केहू के उठाए लिया आई? अरे, ई सरारा वाला फैशन है, सरारा वाला। हाँ, तो ठीक है, दुन्नो साया हमका दे, हमरे वैसे ना पहने। उधर, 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 उधर। बताओ, का करे हियाँ आई है? का कहत हूँ? हम कहे, दुन्नो पेटीकोटो हमई दे, हमरे पास नाहीं न पहिने के। ई पेटीकोट, अटैची कोट ना होए, ठीक बा? ई आए सरारा वाला फैशन, सरारा वाला नया ट्रेंडिंग में आई बा, धीरे धीरे पूरे इंडिया में चले लागे। हाँ, हाँ, ठीक है, चाहे जौन होए, लेकिन हमई दे दे। अब फालतू बकवास ना करा, ठीक बा? एक काम करा, खिचड़ी उतारा। खिचड़ी? हाँ। ना देख जाओ खिचड़ी, तू हमरे घरे का करे लेके चला आया? हमरे घरे वाले तोरे घरे खुदे खिचड़ी लेके आई हैं। अब फालतू बकवास जिन करा, हमरे बाबू कहे ना ले जा, खिचड़ी अपने ससुरारी पहुँचाई के आवा। वो कहे रहे ना, अपने ससुरारी मतलब वो अपने ससुरारी अर्थात तोरे मामा खिया। तू चुप रहा यार, तू कुछ ना जानता, बोला जिन। जानता हूँ, उतारा। हम उतार पाउब, इतना भारी बोरिया बाटे? रुको, हम उतार। उतार, उतार, उतार। हम पकड़े इसे के दोनों जन उतरवाई ले। उतार, उतार, रुक जा। चल उतार, ले जा। ले। धइ के आओ, अंदर, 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 धइ के आओ अंदर। दे दे। ससुर गिरा परा जाते हैं, धइ के आओ। आओ, ठीक बा? अब बाबू के आज्ञा के पालन करे के है। बाबू हमार कहे ना, खिचड़ी लेके जा बेटवा, अपने ससुरारी पहुँचाई के आवा अच्छे से, ठीक बा? हाँ। अरे ढूंढी, तिलवा, लड्डू, गुलैया, कुछ जिन बना। क्या देखा तो संख्या खुदे खिचड़ी आ हाँ, ठीक है। रानी एकदम तुम मस्त रहो, कौनो दिक्कत होई, जौन है, घंटी टन टन बजाओ हमरे फोने के, हम तुरंत व्यवस्था लाइ देब। चला ठीक है, लेकिन साया पहिन के जिन हमरे घरे आया दोबारा, समझे कि नहीं? कितना बेइज्जती है, तोहे का पता? फिर उल्टा ही बोलू तू रानी, ई साया ना हो, सरारा है। सरारा हमसे ज्यादा जानत है? हाँ। देखाई का पहिने है? अरे भाई, हम सब ना देखब। हे दोस्त, बैठे। पानी वानी पी ले। हम सब पानी ना पियब। गाय बियन ये खुजरी खाई ले। नहीं। चला ठीक है, जा बैठा। तब। ठीक है, हाँ? हाँ, हाँ, जा। चला। साइकिल से आई है, गाड़ी ना आई रही। अच्छा। गाड़ी ना लियाई पाया, हाँ? गाड़ी ना आई रही, गाड़ी हमरे बाबू लेके गए रहन। अरे बाबू लेके गए रहन। ठीक है। ठीक है, जा। दोस्त चली? चला, चला लाते खाबा आज। देखने में तुमको भले गंवार लगते हैं, का हम कहें यही सेवा पे हम तो रंगदार लगते हैं। का हम कहीं यही सेवा पा। जानते हैं, साइकिल ही खड़ी कर देता ही, चलता ही बाबू को बता दे, खिचड़ी पहुँचाए दे। चला। आओ। बूढ़ा हो। बाबू आ गया, बड़ा जल्दी आ गया पहुँचाई के तू। अरे तो कहाँ हम गवे रहे जौन जल्दी आइ गए? अरे तो ना इधर खिचड़िए का भा? हम ना आइ गए रहे। हाँ। बेटवा से पहुँचाई दे है कि ले जे बेटवा अपने मामा की टाइम से खिचड़ी पहुँचाई दे है। बड़ा बढ़िया तू काम की है, जान ला दिमाग एक नंबर लगाया है जवन ससुरारी खिचड़ी पहुँचवाया है। ई नाते हम पढ़े ना आए, अगर पढ़े हो इतना बढ़िया दिमाग लगाई। हाँ, वही तो हमार बाप कहाँ औंठा छापई है। अरे तो दिमागवा तो है, चाहे पढ़े रही चाहे ना पढ़े रही। चला ठीक है। और हाँ, ई बात माई के ना पता लागे के चाही कि ए खिचड़ी बहनी ओरे ना ससुरारी पहुँचवाए बाटी। अरे का हम पागल है, तोहरे माई से अपन जीव नोचवाउबे, तोहर माई जवन मनई है जीव छेक लइहाँ। कवन भरोसा, जाए के बताए लप दे। नहीं, हम ना बताब, लेकिन तू मुँह बंद करे। हाँ, ठीक है। तू सभे ना बतौबा, लेकिन हम बताई देब दादी से। ई कहाँ से आई गई डैनिया? घरे से आवत है। काम धंधा ना करे के, काऊ बताई देबू काऊ? उहे बताई देब कि खिचड़ी तो बुआ खी नाई भेजवाए हूँ, नानी खिए भेजवाए हूँ। अगर बताए देबू ना, एक रपटा मारब, गाल तहार लाल हो जाए। बाबू, अगर जाए के अब्बे दादी से बताई देहे ना, दादी तोहर जियब मुश्किल कर देही, ठीक बाटे, ज्यादा ना हमसे रंगदारी। बिटिया हो, तू रिक्शा टेंशन ना ला, आज तोहार ले चला बाजारे, बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ते दिवाई देबे, लेकिन दादी से अपने ना बताओ कुछ, हाँ? चला ठीक बाटे, ना बताओ। हाँ ठीक है, जा, जा ते जा। एकरे ऊपर ध्यान रखे रहू, नहीं दूध दे जाए के। एक हाथ मारे होता। अरे का मारी? चला ठीक बाटे, ऊपर ही धरत रहे। लाओ समकी वाली। बाबू, ए बाबू, आई। का हो ए कुल ललका मरचवा? ललका मरचवा खाए जाए, एका खाए से ना बवासीर ठीक हो जात है। बवासीर ठीक हो जात है? के तोहे बता रहा पगलेट, ललका मरचा खाए ना बवासीर और हो जात है। तहार माइन तो बताए रहिन है। अरे कुल तो हमरे माई कहे प नाई कर तू, जौन एका करत बाटू। कावन है रे? केस रे, केस पगलान है, केस बौरान है रे तो। बैठ, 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 बैठ। अपने बाप से सिखिया बा, अपने बाप से सिखिया बा सारे। बाबू खिचड़ी पहुँचाई दे। ए, खिचड़ी पहुँचाई दे। हाँ। शाबाश बेटवा, शाबाश। हाँ। ई बताओ के मिले रहा, के का देहे है? वह मेहरारुआ हमारे तो वहीं तक चला है। ए, मेहरारू? हाँ। केकर मेहरारू रे? हमार मेहरारू। तोहें तो कह रहा खिचड़ी लेके अपने ससुरारी पहुँचाई का। अरे बरधा सरवा के देखा, देखत बाटू, देखत बाटू काउ करे सा। हम कहे रहे सारे हमरे ससुरारी पहुँचावे के, लेकिन तू बरधा सारे लइके अपने ससुरारी पहुँचा दिए खिचड़ी, भाग सारे से लेते नीच नहीं के। बाबू फालतू ना बोला, ठीक बा, बहकावा ना। तू यही कह रहा है खिचड़ी लेके जा अपने ससुरारी पहुँचाई का। अरे हमरे ससुरारी, यानी कि तोहरे मामा खिया, लेकिन तू सारे राजू, केहू ससुरारी गए ना, बस जाए दे। ए, केस केहू ससुरारी क्या? हाँ। ए, कौन में हमार फायदा भा? एमे सारे तोहरे ससुरारी में फायदा भा। हाँ, तो हमारो ससुरार है ने। देखत बाटू, देखत बाटू। नदी के गाड़ू कुल तोहरे चक्कर में भा, तोहर जांगर खियान जात रही, निपुरा जात रहा, बहिनी औरे जात रहा, सजा रहा, ससुरारी ले जाए परत गाँड़ फाट गया, बेटा वक्त थमाई दिया। अरे। तोहन जब देखा तब कचर पचर मचाए रहते। का बात है, चलना हट करे, सोए में आफत मचाए है। अरे, तोहका तो रातों दिन सोइन सोइन लागू, सोई हो तू के तोहका बोलाए सा? अरे, तू कौन पृथ्वी पलट देता हो? ए माई हे, हाँ। ए, कुछ गड़बड़ घोटाला होइ गया है। का भवा बेटो, का? अरे, बहुत बड़का गड़बड़ घोटाला होइ गया है। अरे बेटो, बतावा का बात है? हम कहे रहे खिचड़ी हमरे ससुरारी लेके आया, लेकिन ई सरवा अपने ससुरारी खिचड़ी पहुँचाए देहेस। अरे मोरे रमऊ, मतलब तोन्हन हियाँ ई कहानी गढ़त हा, भेजे खिचड़ी लइके हैजा काटू, लइ जा हमरे बिटिया किहाँ भेजे आवा, तू अपने ससुरारी, अपने ससुरारी, दूनो जने चक्कर में पड़ा रहा, लास्ट में तू अपने ससुरारी भेज दे, हाँ। अरे माई, हम का बताई, बहनिए किहाँ जात रहे, लेकिन ओकर घर बहुत दूर रहा, आ ससुररिया हमार नजदीक रहा। ई तो गजब होइ गया, ई तो बाबू, हाँ। ई तो खिचड़ी घोटाला होइ गया। खिचड़ी घोटाला होइ गया, लेकिन तहिन कुल घोटाला करे हैं। खिचड़ी घोटाला होइ गया, हम मेहनत कर दादी हो, बुढ़ाई दाई दादी हो, ए दादी, हमार गलती न होई, ठीक बा? तू अपने बिटिया के हियाँ भेजू, ये जो है चालाकी के मारा अपने ससुरारी भेजन, लेकिन हम अपने ससुरारी लेके चला गए। ए, गरीबा थुथुना हवा, मेहरी के सामने गचर गचर लड़त रहा, और हुआँ गया अपने जो है ससुरारी खिचड़ी पहुँचावे बरे, हैजा गाड़ू। माई, गलती होइ गई, माफ कइ दे, माफ कइ दे। कैसे माफ कइ दे? हमार बिटिया हुआँ जोहत होए कि माई अब खिचड़ी भेजवाए, अब हमार भइयो हैजा गाड़ा लइके आवत होए दहिनतिया, लेकिन ओका का पता, उन्हन निपुरत हैं, अपने अपने चक्कर में हैं, ससुरारी भेजत हैं। ए माई, अहिन माई, कुल माई करा के खिचड़ी भेजवाए के संतुष्ट होइ जाओ। माई कुछ नहीं कही नहीं तोरे, जवन बाटे न पूत नहीं कुल खेला। ए माई, अब होए खिचड़ी के बदले खिचड़ी। हे, हाँ। ताई जे अपने ससुरारी से वापस खिचड़ी लेके आओ, हम लेके जाबे अपने बहनियों रे खिचड़ी। हमार मेहरारू कहे से ना, हाँ। अब की बार हमरे यहाँ कुछ बने नहीं जाए खिचड़ी वाला सामान, ठीक बा, उन्हें खाए ले होइहैं। अरे सरवा, वही मेहरारू के चक्कर में पर के पूरा खिचड़ी घोटाला कर दे सार। तू सब जने करत है ना बेटवा, जब तक कि माई के जियरा जियत रहन, तब तक अपने बिटिया घरे खिचड़ी पहुँचाई। हम त जनते ही है तोहन कितना बड़ा कसाई है, बिटिया कभो दुआरे बोलउबे ना, खिचड़ी पहुँचाओ तो बहुत दूर के बात। दमाद के बोलावत ही। रतिया अन्हारिया में रहली ना अजोरिया, कैसे धराई गइला सरऊ। ए गाड़ू, हियाँ हमार दिमाग खराब बा, हियाँ तू गाना गावत है। साया में झट से लुकाई गइला। हट, भाग सारे, भाग तोरे नहीं से। ओ जावा, अब हम अपन जमीन जायदाद कुल अपने दमाद के नाम कई देब। नाही माई, ऐस जिन कर, नाही माई, ऐस ना कर। माई, ऐस ना कर। होई गया, अब माई के एगो एक ना सुनी। जब तू सब हमार ना सुनता, हमार पूत होई के, तो माई कहाँ सुनी, बतावा? अरे माई, तैं बात के समझ। हर साल तो बहनी की खिचड़ी जाते रहा, यही साल दूसरे की चला गया, कोनो दिक्कत नहीं है। अरे हैजा गाड़ू, ससुरारी खिचड़ी मंगाए के बजाय हमरे हियाँ तू अपना भेजत रहे खिचड़ी। ए अम्मा, टेंशन जिन ला, जौन हमरे नैहरे से आए, ओकर भिजवाई दे तोहरे बिटिया के। जरूरत नाई न फलानी के, इतना दम बा फलानी के, दोबारा भेज देही बिटिया के खिचड़ी, लेकिन तोहरे दरवाजे मांगे न अइहीं। जाने, तू सब जितना करत हत ना, अगर तोहरे सबके पिछवाड़ा बोकला ना उचरवाई दिहे ना, हमरा उ नाम नहीं। माई, तोर बीपी हाई हो गया, चल बीपी वाली गोली खा ले, चल। बीपी अपने मेहरारू खाई लो कर, हमार जरूरत नाई ना, हम अपने दमाद के बोला ले, अपन तबीयत सही करवाई ले। अरे जल्दी चला, माई सनकी हन, अब पूरा जमीन दूसरे के नाम कइ देही।